ऑटो पकड़ के भागी फट से। दादा ने इतना सुंदर मेहरारू हाथे निकल जाई। अरे देखो, पकड़ना चलेरुआ जान के दोस्त पिंड खाई लें सारे सथवा ना। तोहरे जाति बसवारा ना रोके से। अरे यार। यार, तो ते बतइबे, कहाँ जात अब दुनिया में जाई जाए यार, आई जाए। क्या कई बर्बादी है? अरे बहिरा मुँह पे भेली पेला पर। जा, तू हियाँ का कर रहा है? अरे भैया, कहूँ बियाह होत है ठईन। इतना परेशान कर। कहाँ रहता है बेटा? का करत हो? बैठ जाओ। पापा, इन्हीं हमें पसंद आए हैं। उदय मान बाबा का बेटी। ये का करी, बिटिया के शादी करे रहा जहाँ, वह दरपिहा रहा, मारत पीटत रहा। ओकरे बाद में यहाँ छोड़ियो दिहिस, ले आन अपने घरे रखे हन। बगले भी सोचित है कि बैसाख में यहाँ कहूँ ये ढूंढ के कई दी बिटिया के अपने। ओ बिटिया, खाना वाना बन गा? हाँ बप्पा। का हो बप्पा? खाना वाना बन गा बहिनी? हाँ बप्पा, खाना वाना बन गया है, लेकिन काहे उदास लागत हो बप्पा, का बात है? अरे तोरे शादी ब्याह खातिर उदासी छाया है, टेंशन वही रहत है कि कहूँ देख सुन के कई दी। बप्पा के बात, टेंशन वेंशन ना लियो, टेंशन वेंशन काहे लियत हो? तो बताओ का करी? बताओ का करी नाई, तो शादी वादी टेंशन ना लियो। पापा, वो हेरे ढूंढे वाला जमाना गए। अब वो तब हेरे ना तो कहाँ से करबे? सुनो, नए जमाना में आओ और नए जिंदगी जियो। फेसबुक पे डाल दी फोटो और कह दी कि वरमाला डाले वाले, जेका हमसे शादी करे के हुए, जे हमरे घरे आए जइहें। तो फेसबुक पर डाल दिया जाई। हाँ, तो यूट्यूब पर, व्हाट्सएप पर। बप्पा के बात, जात बिरादर देखा जात है नए जिंदगी में, नए जमाने में। जात बिरादर से कुछ नाहीं होत है। वह आपन जात बिरादर से कई दिहे रहो सदिया हमार। हाँ। मारत पीटत रहे, दारू शराब पियत रहे, कवन सुख मिला हमें? हमार बिटिया सही कहा थी, तब कि अपने मन से करेन ना हो, तब ये गत पर पहुँचना है। अब के सबने बिटिया के रे कहबे करी। तो ठीक है बहिनी, तो भेज दो। हाँ, तो बप्पा, आज हम फोटो अपन भेज दीत है, अब बियाह वाला, कि जैसे जे हमसे बियाह करी, ते हमरे घरे आई जाई, जे हमें पसंद आई जाई, जैसे हम बियाह कर लेब बप्पा। ठीक है बहिनी, आओ तो। हाँ, तो ठीक है बप्पा, खाना बन गया है, आओ खाई लियो। ठीक है, जाई खाना वाना खाई लियो। बिटिया कहा थी तो सही बात है। बप्पा से अपने कहे हन हम, तो ला मोबाइलियो लाए हन, तो ला फोटोया भेज दी। जैसे करे कोई शादी, जे हमरे घरे स्वयं आई जइहें, जे पसंद होई जी, कई लेब शादी। भेज भवन। अरे यार, ई कौन मेहरारू फोटो आइगा हो? का लिखा है? जिसको विवाह करना है, ये नारी स्वयंवर रचा जा रहा है। मेहरारू तो बहुत कटीली ही दोस्त, रड़ुआ हमहू हन, तो हमरो मना कहत है, लेकिन गाँव के नाम ढकेलू पुरवा, अच्छा, गाँव के बगलिया में। अच्छा, ठीक है, तो आज चलित है, और हमहू देखी तनी फेशियल वेशियल कराए पहुँची। मेहरारू बहुत टपटपौआ ही, और चली कुल का बताए दी, गाँव में हल्ला कइ दी, लेकिन हल्ला ना करी यार, नहीं तो कुल हमसे नीक है, सुंदर है सारे, उन्हीं पसंद कइ ली। स्वयंवर है ना, तो चली से हम पहिले पहुँची चुप्पा है। दादा रे ददई, पाई ऑटो वाटो पकड़ के भागी फट से। दादा ने इतना सुंदर मेहरारू हाथे निकल जाई। अरे देखो, पकड़ना चलेरुआ जान के तो पिंड खाई लें सारे, सथवा ना छोड़िए। आवत ना है ऑटो वाटो, तनी देखी आवत है। ये ना जान पावे, बस ये गाँव के इतना बड़ा लतखोर है। अरे कलुआ। ये जान के ना। ए कलुआ। अरे हट ता के हट। का? हे पोकंतु का हो? कहाँ रे, कहाँ? इसी आओ, साइड आओ, साइड आओ, साइड आओ, साइड। ऑटो आई जाए बस। बम्बई, बम्बई जात हस का रे? बम्बई यार, तू कहूँ जाई, तुमसे का मतलब है? कहाँ जात हस, ऑटो हेरत हस? ऐसी ताक, हमें ताक। ए, ना रोके रे, ना रोक, बैठ। ना रोकी बसा वाला यार। तोहरे जाति बस वाला ना रोके से यार। यार, तो ते बतइबे, कहाँ जात हस? अब दुनिया में जाई जाए यार, आई गया अटौआ, आई गया दादा। अरे, अटौआ। निकल जाई हाथ से। मारा कनपटा पर भड़ाक देना। अटौआ ना पटौआ, कहाँ जात हस? तुसे का मतलब है यार? अरे यार, तो तू का देखे नहीं, लब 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 करते बाहर से आए हुए, हम घूम आए तब बताई ना, पोकन बाबू, तब मिठाइयों को। मिठाइयों को। अरे तो सर, बस आवत है, एको रुपया ले जाओ हम। तो सर, कलुआ का था मिठाइयों को आई यार, कौनो काम एक जात। कहाँ रे मोटरसाइकिल वाइकिल लावे जात हस का? ओए, मोटरसाइकिल दोनों रोकड़िया हैं तो का करबे हम? तब का करे जाए? कुछ लावे जाता? हम कुछ उस काम से जाई थे, तुझसे का मतलब है? तू जा यार, अपन काम करो। हमें पता होइगा, पक्का ही खेत खरीदिस ही, तब्बे बैनामा वैनामा कर। यहाँ रहो, यहाँ रहो। ते हमें गवाह रख ले, ले चल ना। अरे कौन गवाह तू का रख लिया? मेहरारू में कौन गवाही लागत है यार? मेहरारू? कहाँ रे मेहरारू? मेहरारू कहाँ पाई रे? अरे बाप, बताई हन, हमरो खबर यार, एकदम दिमाग खराब रहत है, मैं का बताई हन, मेहरारू ना यार, दूसर बात रहा। नहीं, नहीं, दूसर नहीं तो बताओ, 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 कल्लू कहाँ सही? मने मेहरारू से रिलेटेड है, जाते हैं बैंक के कहीं, ठीक है? तू कल्लू झूठ बोलत हो हमसे, बताओ कहाँ जात हस, बताई बे? रुक, फोन आवत है। हाँ, अरे बप्पा, हम शादी करे जाई थे ना, मेहरारू टोलावे जाई थे, तुम्हारा दुख दूर हो जाए, खाना वाना बनाई के। अच्छा। शादी करे जाए? अब आवत है तो वो। अरे सुन रे यार, सुन, बताओ, बताओ, बताओ। देखो, अब बताई थे, लेकिन अभी बात पर ना बताए। वहाँ तू हमसे भले ही सुंदर तो हऊ, बस तू लागत है। जब थोड़ी ढकियलू पुरवा गाँव जान तो बगलिए। तो बगलिए ही है। तो हुआँ जानत हो, एक ठो मेहरारू ही। हाँ। तो उ एक मर्द करे रही, तो उ मर्दा देसी छुअड़। और सुंदर, सुंदर अतना ही ना कि ओके आगे लाल परी फेल ही। हाँ। हाँ। और वही फेसबुक पर या डाले रही, देख पोकना, या देख डाले रही कि हमसे बियाह करो तो नारी स्वयंवर रचिस ही। और हुआँ गाँव भरे के लड़कन का, जिला जवार के लड़कन का यहाँ सबका भी बलाइस ही। और उ जेका पसंद कैली, तेकरे गटई मुँह माला पहिनाई दी और तेसे उ शादी कैली, तेकरे साथे उ सुहाग रात मनाई। ठीक है, अब हम हुएँ जाइत है। अब तू जा बेटा, घरे जाओ। ए, ए, सुन, ए, सुन, जा यार। हमहूँ चलबै रे, हे। हाँ, तब, हाँ? हमहूँ चलबै। तो देखा पोकन, हम कहे लई तो चला साथे, हाँ। लेकिन एक शर्त बा। का? अगर हमें पसंद करिस, हाँ। तो वो हमार टांग ना अड़ायो। काहे तू एक तो हमार बियाह तू काट चुके हो दोस्त, तू पक्का गाँव बियाह कटुआ हो, साथी भले ही हो तो का? तोहका पसंदे ना करी। देखियो, देखियो भैया, इनका हम का कहन ना कि ये बियाह कटुआ, अरे पहले गाँव बसा ना, लुटेरे पहले आई गए, काते पसंद ही ना करी। अरे छोड़ो, वो सब छोड़ो, कहिया है? हम जाई थे यार। कहिया है रे, कहिया है, बताई तो दे। अब तू यार, 2 तारीख का है। 2 तारीख का? हाँ। अब तू चाहे जाओ, अब चाहे जाओ धसाई, हम हाँ, तो जाओ, हम हो जाई थे, पैदल ही जाओ। यार, मजा तो आ जाई, हैं? इतना, यार, इतना कटीली मेहरारू देखल मोबाइलिया में यार कि बिल्कुल एकदम मेरा वाला हरियर हो गवा यार। लेकिन हाँ, कलुआ तिकड़म ना लगाए ले जाए यार, कहाँ यखरे चक्कर में, बाकी चाहे जकरे चक्कर में जाए, कलुआ तिकड़म लगाए तो हम मार ले गए। कलुआ घरे आई तो जानो हमरे घरे आई। पर जात का है यार, हमहू आपन लगाई तिकड़म। अब पहुँची वो करे यहाँ। हमहू चली थे तनी नहाई धोई ले, अब टेंशन हो जाई। चली तो है, अब फट देना हम तैयारी बनाए के पहुँचे हुआ यार। ए पोकन, ए पोकन, कहाँ जात हो? अजय यार कहूँ। अरे सुनियो, कहाँ जात हो? सुनो, हम जाइत है, हैं? कहूँ जाइत है, हमें नहीं पता हम कहाँ जाइत। अरे सुनो, बहुत बड़ी बात है। वह हुआँ चले, ढकेलू पुरवा चले रहा। कहूँ जानी गिर गए? और का? पड़ा है फेसबुक पा, हमहू देखे ना, मुँह हो चली थन। हैं? तब भी देखत ना एकदम से ना चको चक। नहीं यार, तू ना जाओ, तोहरे लायक वो है ये नहीं है यार। अरे हम जकरे लायक रही, तकरे लायक होई, चलो चला जाए सब। बे, का करे जाबो यार, अब सबका एक जन का हमें बुलाए ही तो सबे का करे हुआँ जाबो, जाओ घरे अपने। पोकन तू रुको, तू ना जाओ, हमें जाए दो। अरे नहीं यार, तू का बुलाइबे नहीं कि तू ना जाओ, तू। अरे तू यहीं रुको, बताई, हमें जाए दो, तू यहीं रुको। ई ससुर हमहूँ से ना सुंदर गोरहर देखात है। और ये सुना हुए कि कहूँ यही कहीं पसंद कैला यार, एका रोक, अरे रुक रे, रुक, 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 रुक। ओ गोलिया। अबे साले। गोलिया। ए गोली। आ हियाँ, हियाँ। तो लिहा चली आज हो के कोई ना है। खाना वाना बनवैया। बात तो सही है। अरे तै ना आए, सुनत हस का? सुनता ही ना हो, कहीं तै हियाँ। का होइगा? हियाँ बताई। जान पाए हो कुछ? अरे शादी है, शादी। केकर दादी मर गई? अरे भाई रे भाई, का बोलते हैं, नाश करे हो दोस्त। शादी है, शादी। केकर बर्बादी है? अरे बहिरा मुँह मा अब भेली पेला, अब सही बताई था, अब पढ़ाई ला की अब। शादी, शादी, शादी है बे, शादी। तो केकर बर्बादी है, बताइयो तो। तुअर बर्बादी है। शादी, शादी है, शादी। चल। वह हुआँ स्वयंवर रचा है। चल, मेहरारू मिला थी, मेहरारू, मेहरारू, मेहरारू। केहकइ शादी होई जो होई गा है, बताओ? कहीं ना जान पाइबे, कहीं ना जान पाइबे, चल। अतना काम कइ डारेन है कि हाथ गोड़ एकदम पस्त होइ गा है। और काम सब तो ओके कइ दिहन है। और फिर जयमाल ले आन है बिटिया, और कोई आवा नाहीं, आज दिन धरे रहे ना वही। कौनी वक्त देखात नाहीं है एक्को आदमी। आज इन दिना धरेन है, तो देर अबेर आवा करिहैं, बकिल और कुछ जाई ले आई, पानी वानी पिए के, मर मिठाई। तो वाह, जयमाल वयमाल तो आई गवा है, देखी हमरे गेटवे में आई। हाँ, देखात तो कौनो नाहीं, लागत है हम अकेले हैं ना, बा हमहीं अकेले यार दुल्हा बन के बैठब। अबहीं आयो कौनो नाहीं, मैं तब तक यहीं बैठी आराम से दुल्हा घतन, तब तक आवत है, देखी कोई आवत है कि ना। ओ चल, वो पता नहीं कहाँ रस्ते में रहि गवा, ओका पता ही नहीं लाग कहाँ रहि गवा। तू का कहना, भैंस खोले कहना या तू का करे बैठा? अरे बहिरू, अब्बे सही बताई था। हाँ? यहाँ हम दुल्हा बना आने थे, यहाँ का करे आए रे, जब बुलाए ना तो ना आए थे। अब हुआँ भैंसिया कहना खोल जा तो काहे तू यहाँ जा? भैंसिया के हथवा किया कहूँ नदी नाला में था, हम ये दुल्हा बना आए थे, मेहरारू के दोस्त आए, तू आए यहाँ भैंस बतावत हो। तो इधर बैठ, बैठ, अब और कौनो तो नहीं जान पाई नहीं। ए गोलिया, देख, बियाह हमार हो जात है, लेकिन तै ज्यादा उत्पात ना मचाए, ठीक है? चुप्पे रहे। कहाँ बियाह है चर्चा होत है भैया? कहूँ बात चलत तो है। वही तो बतवात है, कहीं चली कहूँ अंधेरा फरिया में घी परस जात तो बढ़िया रहा। आज मेरी शादी है, क्या बात है भाई। कोई तो है, कोई तो है लागत है, कोई है, कोई है। आज दुल्हा बनब हम। है, है, कोई है। आज तो अरे कहाँ भैया, कहाँ बियाह है हो? के हो भैया? हैं? के हो? हाँ, है तो कोई। अंधरिया जात तू हियाँ का रहे हो? अरे भैया, कहूँ बियाह होत थे? अरे कहूँ आँख ना दीदा मांगे में लीदा, इतना सुंदर मेहरारू से बियाह करे आए हैं। खबरदार, एहबे ना कहे हम्मे। सब बिलगात है हमरे, सब बिलगात है, का जानो पहले। अब या तो हम कहूँ तुका नहीं देखे थे, बताओ। यह डंडवा में हम कोस देबै, आंधर के जात। ई बताओ, कहाँ है बियाहवा, पहले बताओ। ई यार, ई का जानी कहाँ से यार, ई फेसबुक वाला यार सिस्टम बहुत गड़बड़ है। हम अकेला जान पाई तो ठीक है यार, ई पूरा डंका बोई गए। एक तो यार ई काना, एक मिला बहिर, दुइ मिला चला है, बिहावो हमरे कुल वही बाधा। ये बताओ कि हम मनई ना होई? तू हमें राक्षस देखात हो यार, तू तो नहीं का करे। ये सारे काम तो कोड़ी आड़ा टेढ़ा आंड बेड़ हमार बिहावे ना हो जाए। इतना परेशान कर। कहाँ रहता बेटा? हाँ? तुम नहीं जानते हो, अपन भी शादी करेगा। क्या लगता है तेरे को? अपन भी शादी करेगा। ये ससुरे, आढ़ा टेढ़ा, काना कोढ़ी, आंड बैंड, ये हमार बियाह ना हो जाए। क्या बोल रहा रे? तू कर सकता, मैं नहीं कर सकता? ये जवन चड्ढी फटा पहिर के आयो है, तू शादी करबो? लड़की टैलेंट पे मरती है, इस पे नहीं मरती है। आवाज दे। मने हमार सकलिया देखो। ये कौन है आगे? काना कोढ़ी लगता तो हाथ दबाई लंगा चला जाबो। कौन हो रे? नहीं। कौन हो रे? पिठिए में पेल दे, बियाह ना होए, पहले जनाजा पड़ जाए हमार तो। बैठ यार, बैठ भैया यार, बैठ। इन्हों उधर नहीं बैठना, चाहत है कि काना कोढ़ी बियाह हो। ई खटिया खाली बियाह करती है बे। तो मैं भी तो दूल्हा बनूंगा ना। कहाँ पे चिल्लान का था, पता नहीं का। चुप भाई थे। तंग कइ कइ धर दिन है भाई रे, काना ये करंट बैंड कुल तंग कर दिन यार। निकल यहाँ से, तू निकल। इसको काय को बैठा के रख ला तू? अच्छा, अच्छा, यहाँ बजावे थे। तू निकल ना यहाँ से पहले। अब बहिरा जात तू काम ना कर यार ना। जब तो एक तो काना उपद्रव ना हो जाए बिहार। ये एको न चौपट का कर रहे हो? तू क्या हो? तू कौन नमूना आई जो? अरे हियाँ आया नहीं कि बियाह होए वाला है। केकर बियाह? अरे एक ठो बिटिया के फेस तो बहुत हैंडसम ही। हैंडसम? हाँ। तू अंग्रेजी बोलत हो, हैं? एकदम से जस चाही जस, कोनो हीरोइन से कम नहीं ही। तो मने तो निहायते ए कल्लू। अरे पोकन आई गे। अब ना होई बियाह, अब यही ना हो जाए बियाह, अब गवा चौपट नाश भवा। तू तो हमें बता। चुप हो जा। हैं? तू तो हमें बता ना। अरे कैसे भाग के आए भैया? अरे यार देखो, कनवा वाला बियाह करते। खबरदार, कनवा कहे तो। अंदर धुंधर ये कहा रे? हम बियाह करब। ये, सुनो, सुनो, सबे बराती आए हो ना हमार। बाहर बैठो, ए, पोकन, सबे बराती आए हो ना? अब मारब कनपटा भड़ाक देना उठ जाओ। सबसे पहले के जान पावा? हम। ओकरे बाद? तो हम बलाइबे नहीं, ओकर बराती काहे चल पाए? इधर आए, 3 दिन से चलित है, सबसे पहले हम जान पाए। एक एक कनवा पहले बियाह कराई दो। हाँ, कराई दो। बहिरा के ई बहिरा के ले आए, नहीं जा। अरे, हियाँ बैठो। नहीं जाए के सर। तू बैठो हियाँ। ना बैठो, यहाँ ईंटा ले ले है। पढ़ाई यहाँ बैठो हियाँ। सर, पढ़ाई। यहाँ बैठो। कहे का करे जाबो? तू यहाँ बैठा रहो। ठीक है, ठीक। हाँ। तू बैठो, तोहार कोनो काम ही नहीं है। बैठ। और तै ई बताओ, तै हमें कह रहा बुलाए ले चलबे, तो बताए काहे नहीं रे? देखो पोकन, बहुत गलत काम तू लोग कर डारो। नहीं, का गलत कर डारा? हम जब तुका लोग का न्योता ना दे। अरे, हमारे ऊपर कहाँ क्यों आ रहा है तू? अब पे ई कौन है? बहुत ई कौन है? जलन है हम। लिमिट में रहना, लिमिट में। तै बैठ, तै बैठ। इसको समझा के रखना भाई। ई कौन हो? एका के बतावा? ये पता नहीं कहाँ कहाँ टाढ़ा हैंड बैंड चलावा है यार। करने के लिए उल्टी पाँव से चल के आया, इनको क्या पता, तू हट ना, हवा दे, चमाट खाएगा क्या? ना। ऐसा है, टैलेंट सुनो। लड़की मारती है, ए, टैलेंट सुन, है, सुनो, अब जय जय आयो, कहाँ अंधारा, कहाँ का? अरे, मलबा दिया, अंधारा रहा, घुमा। ए, छोड़, छोड़। अरे यार, दुल्हा हम हन कि तू लोग हो? बराती है, बराती दुल्हा ना तू हो, ना वो है अंधारा। हम जयमाला, सुनो, सुनो, वो का, जे हका, जे हका दुल्हन जे करे। ये पैसा कुछ ना, जेकर बिटिया उन्हें बुलावा चाहिए। तो बुलाओ, उन्हें बुलाओ, और जेकर हो, कहाँ गए हो? अब बैठो, बताई। बैठ, बैठ जाओ। तू, एक जने तू तो बहुत गलत काम किहो। उल्टा सीधा चल के आए हैं, एक जने काना कोढ़ी है, एक जने बहिर है, एक जने के कम देखात है, एक जने लफंगा लागत है। सबसे हैंडसम हम लागत हैं। ये सबसे हैंडसम हम लागत हैं, बुढ़वा बड़वा हुआ तब अब। हमसे हो, इधर हमसे। देखना, इधर, इधर, इस पे मरती ये देखो, हम वही जल्दी कहाँ चिल्लाते ये छोटा हाथी देखात है, ये इधर भी आया। खाली। ये तर्राना हैंडसम मोछ वोछ हमरे पास तो बिया हम फिर कनवा आई गई। खड़ा हो जाते, ये रे। तहिया बैठ। ई तो दोस्त, तही बताई, तही का, हम आगिन डारत है, जेल हो जाए। तहिया बैठ। मैं बैठा हूँ, भाई, बैठ। चुप, बैठ, चुप। ये काम सार है। गर्द खरीदे आया है। गर्द का करियो, गर्द का कौन काम है? बैठ, बैठ। जकरे बरमाला गटई मुँह डाली, तेके बियाह होई कि तोर होई रे, चल। ई माला हम्मे जो। हमें धरे दो। ई माला या हियाँ रखो। इधर, इधर रखो। नहीं, हम लिहा। नहीं, लिहा ना रहो। देखो, एका हियाँ धरो। इधर रखो। एका हियाँ धरो। ये काम करी थे ना। लड़की को पापा को बुलाओ। कलुआ, तुम बैठ। बुलाओ, लड़की के बाप का बुलाओ। बुलाओ उनको। लड़की के बाप को बुलाओ। साइड वही करें। हाँ, हाँ, आवत है, आवत है। जे सुंदर रही, देखे में ठीक लागी, तो एक साथे बियाह होई। अरे भैया। हाँ, बैठ, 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 ऐसे बैठ। हमरे बैठे में तू लोग खटिया पासे उतर। या तो ई कानमा जो जी तंग करके बाहर की सीधा ते भाई लोग का बतियो ना सुनी हम। अरे बाप, हम मर काहे ना जाई? बियाह हमरे होई कि ना होई? तहार बियाहवा कहाँ से होई? देख, तैसे हम सुंदर हैं, देख। देख, एकदम हीरो लागित हन एकदम से ना। अरे, तू लोग हीरो ना है, तू लोग जीरो लागत हो। अरे, हे जीरो, ये लड़की ये झगड़ा लड़ाई करी हो? बैठ, बैठ, बैठ। चाचा, नमस्ते। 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 चाचा, नमस्ते, नमस्ते। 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 चाचा। नमस्ते। चाचा, अंकल, नमस्ते। बैठ, बैठ। ये झगड़ा लड़ाई करे ना होई। बैठो बलान है, काम सुधारे। और हमार लड़की जगह पसंद करी, ई कनवा यही से शादी होई। देखो चाचा, कोई ना संदन पसंद, और लाओ हमरे नटैया में दवाई दो। ये तो काना कोढ़ी कुल आई गया है। चाचा, देखो सुंदर, हम आन की यही कार्य सुंदर है। हम नाई बताई सकित है। अंकल। हमार बिटिया बताई। अंकल, सुनो ना, सुनो ना। अरे, अच्छा, शाम सुता झगड़ा लड़ाई नहीं करे। भाई, लो भैया। का चिल्लान का तू? ए, कनवा। ए, कनवा, कहूँ भाई। पतवा, हम सही बताई थी, तंग खटियो बैठ जा, खटियो बैठ। ये परेशान है। हाँ, बैठ, बैठ, बैठ। आई जैसे, तैसे हमारे बेटे को खट्ट दे माला डाल। हुए भैया, आई गवा है। ए, झगड़ा नहीं करो। हम अपने बिटिया कहाँ बलाई थे, वो बिटिया हमारे पसंद कैली। बैठ, जकरे साथ है, शादी कराई दे। अरे, बुलाओ, बुलाओ, हमारे आगे के। बुलाओ, बुलाओ, अंकल, बुलाओ, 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 बुलाओ। अब की जान लो कि तू लोग फालतू में बैठे हो, जयमाल हमारे ऊपर पड़ेगा, अभी देखना। हमारे ऊपर पड़े। अरे या कनवा फिर बोलाई। एक कनवा ते बैठ। हमारे ऊपर पड़ी। अरे, हे देख क्या आएगा। या देखो, मंगता भिखारी भी आई। अरे यार, जा। कोचत हो भैया सबे। तो मनई ना होई भैया। Oh my God, तू शादी करने के लिए आया? गजब हो गई यार, गजब। अरे तुम बैठो यार, तुम्हारा जाओ, जाओ, अरे भाई, कोई शादी वादी ना करे, बहुत मना रहा हो। जाओ, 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 तोर काम। हमार शादी। हाँ, होई, होई। ए, पैसा धरे रे, 2 रुपया धरे तो दे जा। ए, ले, 2 रुपया ले जा। हाँ, दो चार हो खुले तो दो। यहाँ से 5 रुपया मिल गया, हो लो, 80 खा ले। जा यहाँ से ना, जा। कहाँ जाई हो? जा। कहाँ जाई? लोग ब्याह करे आए। ला, तू दिया भैया। ना, तू का करे आए? भिखारी हो। ब्याह करे आए। का करे आए हो तू? हम लोग? हाँ। ये लोग बरतिया हैं। हाँ। मैं दूल्हा हूँ। या। अरे भाई। बैठ, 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 दुल्हन आवत है। दुल्हा नीचे में रहत है, ठीक है? देख ना बाबू, तो हमार ना हुआ थे कोई नहीं। तू का न्यौछावर मिली, परेशान ना हो, न्यौछावर मिली। ए, तू एक काम करो, तू बाहर बैठो। जाओ। ठीक है। हम लोग आगे बैठे हैं। हम लोग आगे बैठा जी, आओ। आगे बैठो, जाओ। आओ, आगे बैठो। फेसबुक चला थे तो है कि तो चला ना। जा, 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 आगे, आगे बैठो, जाओ। जा, आगे बैठो, जाओ। हाँ। हाँ। तू कहाँ है? अरे भाई, सबसे शुद्ध आदमी यही हमें देखा ना। और सब बेकार है, बैठो। ये कनवा कब हम सही बताए थे, और ये कहाँ बाप भाई? कनवा कहाँ से? सही बताए थे ना? छोड़ दो, डंडी छोड़ दो हमारे। डंडी बंडी ना है। छोड़ दो, बता। तू लोग हमारा मुंह सनकाई दियो। बैठ, बैठ, जल्दी आवत होइए सब। जल्दी आओ तो बैठ, आवत। गाड़ पीटा था तुम्हें लोग का पसंद। ना जने। आवत ही, आवत ही। सबे भैया सावधानी से रहो, काहे कि मेहरारू हमार हुए। आवत ही। बताओ। बिटिया। हाँ पापा। अतना जने हैं, जेमा जेका तुका पसंद होए, तेसे शादी कइ लिहो। अब सीधे हमें बताए ना, तो काहे नहीं? यार, हमार बिटिया अब देखी सुनी, हमार बिटिया जेका पसंद आई, तेका जयमाल डाली। देखो सबसे हैंडसम हम। ए, तू लोग चुप रहो। हम नहीं बताए सब, हमार बिटिया बताई। बैठो सब लोग। कितना चुप करावत हो। देखो, सब लोग शांत से बैठ जाओ, जे हमका पसंद आइ जइबो, तेही के हम गले में जयमाला डाल देबो। देखो, सबसे सुंदर हम। बहिनी, पहिले घतन देख सुन के ना करियो कि दारू सरपिहा रहा है। ये मन हेर लिहो कि जौन पसंद आई तो उन्हें कहीं जयमाल डाला जाए। वह तो देखे थे पापा हम। हाँ, तो देख लो, आपन पसंद कर दो। हम देख के हमने कलर देखे हो? ठीक है, उतर गया। कोई पसंद आवा बिटिया? हाँ पापा। हमें देखे। तो जाओ जयमाल डाल दो। तय गोलिया चुप रहो। एक कनवा चला गया रे, वैसे देखा गवा। ए कनवा, इधर ही जा। हाँ, तो ये तो सही साहब, बताओ, इधर जाता है, मेरे भाई जाता है। अब फिर ये बैठ जाओ भैया, बैठ जाओ शांति से, बैठ जाओ। पापा, इन्हीं हमें पसंद आए। तो जयमाल डाला जाए भाई। मर जाओ। खत्म।